बुद्धि तेज तेज दबा, तेरे हाथ में खाना नहीं खाई है क्या? नहीं तो जांगर है। ज्यादा बोलबू ना, गोड़वा धक दबा देब, टूट जाए तोहार। हाँ, तेज तेज दबा। हे, हे, तेज तेज दबा। आई देखत है पतोहिया हमसे गोड़ दबवावत ही है। और तो कभो ना दबाए रहू, एंकर का दबावत? तू भी आ गई, मेरा काम हो गया। अब तू चल मेरा हाथ में, जे मेरा गोड़ दबाए। और बाबा, सब भले हन घरे ना? सब एकदम बाटेन भले, जानत बाटा। हाँ। बियाहे का रहिन तोहर बहिन जवन है, कौनो काम धाम कराए ना रहे उनसे। हाँ, हाँ। जनता यहाँ है, हाँ। आइन ही खाइन पीन, अपन रहिन ही, महीना 15 जवन रहिन ही, विदाई होई कि अब दोंग आई ही ले, तो इनका जवन है थोड़ा बहुत काम करे के पड़े अब। देखा, काम तो करबे करिहीं, जानता शहर कहीं नहीं जानता, थोड़ा फैशन वैशन करत हिन। शहर वाली लड़की जानबे करत, थोड़ा काम बूत कम करत हिन, जानता है? अरे ठीक बाटे, कौनो दिक्कत नाई बाटे, हमारे बड़की पतोह बाटे ने, इनका सिखाए दे, बूढ़ऊ बाटे भाई, उन्हू सिखाए दे यही काम काज। हाँ, और धीरे धीरे तू सिखौबे, सीख लें, ठीक है? चूल्हा चौका सीख लें भाई, फिर धीरे धीरे जौन है दिनार होत जाई ना, खेती बाड़ी में काम करे के पड़े। अरे भाई, अब तुझे जाबा अपने घर लिया कि तुझे जौन ज्ञान देबा, वो तो सीखियो। हाँ, चला ठीक बाटे, देखा तहार बहिन जौन है शहर के रहिन ही, देखे में निक रहिन, एही बिना जौन है शादी करा दे अपने बेटवा के। अब बेटवा कमाए के बाटे ही है, दोंग साइत ही बना रहत, हम कहे लिया ले, बाद में बेटवा आए, ठीक बा? हाँ, ये ठंडी उंडी दोंग साइत बनत है, ठीक है? हाँ, ठीक, उनका बुलाओ जौन है, लिया जाए, लेट हो जाए। लेट हो जाए? सवारी से जाए बाटे, ये गाड़ी घोड़ा केहे नाई बाटी है, और पैदल जाए बाटे हाईवे पे, फिर उन गाड़ी पकड़ब। हाँ, ठीक है, आराम से जाए, जानता, हाय घाय जिन करा, ठीक है? बुलाओ उनका। बहिनी, ए बहिनी, आवा। क्या है? तैयार हो गयो? हाँ, मैं तो तैयार हो गई। अरे, तो ऐसे जहीं साड़ी उड़ी के पहन ले। ए बुड्ढे, तू चुप रह। अरे बाबा, तू ना समझता है, आजकल जानता है, जौन दुल्हन होती ना, साड़ी उड़ी ना पहनती ना अब। अरे, तो शहर कहीं भैया, बहे गाँव में ऐसे जाइए, जे देखी का कहीं है। कुछ ना यार, कहीं जानता है, सब समझ जाई, हाँ, शहर वाली होए, पतोह जानता है, तबे ना पहने पाए। चला ठीक बाटे, ये तब चला। ए बुड्ढे, मैं साड़ी वाड़ी नहीं पहनती, समझा? हाँ बहिनी, साड़ी वाड़ी जानता हो, अब इनका घर जो पहने लागू, ठीक है? नहीं, मैं इसके भी घर नहीं पहनूंगी साड़ी, ऐसे ही रहूंगी। अरे, अरे, खेतहा जेठान बाटी नहीं, धीरे धीरे सिखाए देही तोहका पहने, ठीक बा? चला। ठीक है। हाँ, खाना वाना बढ़िया बनाए जाओ, ठीक है? मैं खाना वाना नहीं बनाऊंगी। चला, ठीक है, जाता बा। चला, आवा, चलते भाई, तब, हाँ। हाँ, चला, चला। हाँ, जय राम। जय राम जी। हाँ, चला। बुड्ढे, मैं ये सब नहीं ओढ़ूंगी, ले पकड़ इसको। अरे पगला गई बाटू हो, भाई गाँव में जे देखी काऊ कहीं है। तू चुप रह, मैं देख लूंगी। अरे, ऐंठा त हो जवान ना, बेटवा ससुर सुबिया आई गया, जौन तोसे बियाह कैले हैं ने। अबे, बढ़िया आओ। बस। ये कौन सा घर है? यह घर है हमारे, कौन सा घर है? बियाह के ना देखे रहो। छी, छी, कितना गंदा घर है। अब आए गंदा होए घर। कितना घटिया घर है। बूढ़ा। What you mean? बूढ़ा लेके आओ थरी और ये। ए बुड्ढे, जल्दी से बुड्ढी को बुला। बुलावत ही, आवत ही नहीं। का बूढ़ा, तोका कह रहे पतोहिया के लिया आई, ई कौन कुकुरी के उठाए ले आया? पतोहिए तो है, चिन्हात नहीं ने। ए, ज्यादा बोलबू? सही में हमें ना चिन्हाती, हमार पतोह ना होय, हमार पतोह लुगा साड़ी पहनत रही। अरे नहीं, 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 साड़ी ओड़ी नहीं पहनत बाटे ही, देख ले। करे काहे के नहीं पहनी? अभी एक थप्पड़ दूंगी ना, हो जाएगी सही। What you mean? ये कैसे बात कर रही है? का, ई का बोलत है? अंग्रेजी भूकत हऊ, अंग्रेजी ना चले तो हाँ, ठीक बा? चुनरी उनरी ना ओढ़ पावत हो, जे देखे डगरे में का कहे? What you चुनरी? अरे तू इनका जवन आई करा, जवन करे के बा, हाँ? अरे ये सब क्या है बुड्ढी? हे, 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 का थरी फेंकत है यहाँ? ये क्यों मेरे ऊपर फूल छिड़क रही थी? अरे आरती उतारत रहे, जवन अगल बगल के नजर होत ही नहीं उतर जात ही। What you mean? अंग्रेजी में हो, चल अंदर। छी, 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 लाज शरम झोर के पी ले गई यहीं है। चला, गरा पतोह हुआ नहीं। हे, हे महारानी, हे, हे चटकैलिया। कौन है रे मुझे सोने में डिस्टर्ब कर रहा है? अबे सोए में डिस्टर्ब करब तो का, बड़ा इंग्लिश छाटत हुआ, ये साड़ी ओड़ी पहने ना आई हूँ। मुझे साड़ी में गर्मी लगती है, समझे? मुझे सोने में डिस्टर्ब कर दिए। हमें नहीं लागत गर्मी। अच्छा जा अपना काम कर, समझे? मुझे उठाने क्यों आई थी, पहले ये बता। बताई काहे खातिर आए रे, जब बर्तन माजा, उतना परा लेके आ, जा। ए, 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 ज्यादा इंग्लिश मत छांटे, चला हमका बहुत तेज भूख लाग, चला खाना दे। खाना, खाना मैं दूँ तुमको? और का? हाँ। मैं खाना मुझे बनाने आता ही नहीं है, कैसे मैं तुमको दूँ? ये कौन है छिबिल्ली? छिबिल्ली का वो अंका? हाँ, कहूँगी नहीं तो क्या करूँगी? पता बा, जौन बूढ़ा हिन ना, बूढ़ा जौन हिन ना, हे चुप, चुप, पहले चुप। जौन बूढ़ा ना यहिन, इनका ना भट्ठा मा से उठाए के लाई यहिन, तबे इन्ना हरदम ही हुर्रात रहे, ठूसत रहे। अच्छा, जिसको बोलते हैं भट्टैया दारू ना, वही है ये ना? पीबू का भट्टैया दारू आयो? कहा था भट्ठा मा से। ए, ए, ज्यादा इंग्लिश मत छांटो, चल हमको खाना दे जल्दी से। मैं तो बियर पीती हूँ, मैं दारू नहीं पीती हूँ। अरे मोरी माई, बियर पिया थीन। इतना बड़ी हो गई, बियर पिया थीन, छी, छी, छी। हे, तू चले जाओ हियाँ से, भट्ठा में रह के आई हो, बूढ़ा पता न कहाँ से लेके आ गए इनका। ए, चलो जल्दी से खाना दे, सोए के उठिया हो जोन। मैं खाना क्यों दी तुमको? ना बने के देबू तो कुछ लगबू? ये कैसे बोल रहे हैं? तुमको भोजपुरी बोलना आता है, मुझे इंग्लिश बोलो, इंग्लिश मेरे साथ। ला बोल दे इंग्लिश, और का बोली? ये क्या है, सिर्फ इंग्लिश? सिर्फ इंग्लिश, और का बोली? ए, चला जल्दी से खाना दे, ना झड़ुआ के मारा भी है। ए, तू क्यों मुझे मार रही है रे? मारू नहीं तो पूजा करूँ तेरा। ले बिट्टी और मार ले। ज्यादा इंग्लिश छाटा था, ज्यादा इंग्लिश, ज्यादा इंग्लिश। ए, बस कर, बस कर। जा ले, खाना बना, जा। जा खाना बना, जा। मैं खाना नहीं बनाऊंगी, समझी? मुझे अभी बियर चाहिए। हे, हे, भट्ठा, ये तै भाग पहले। भाग तै, हम तोका खाना बने के लावत है, भाग। जाता हूँ कि नहीं खाना बनवाई? हाँ, मैं जा रही हूँ, लेकिन मैं खाना नहीं बनाऊंगी। मेरे लिए तू चाय बना के लेके आ। अब मैं जाती हूँ ना। ए बुड्ढे। का हुआ है रे? तेरी बड़की पतोह कह रही है मुझे बर्तन मांजने को। हाँ, तो बर्तन मांजने कह रहे तो जाके मांजा, हमें का मैं नहीं मांजूंगी, तू मांजेगा बुड्ढे। अब है मांजब हम, कितना भी नहीं आए हो तू सब। बुड्ढे, तू नहीं मांजेगा? ना मांजब हम, जा मांजा। अब मांजेगा, अब मांजेगा? के समय मारत ही रे? नहीं, तू जा बर्तन मांज। मैं मांजूंगी नहीं बर्तन। तू खाली खाबू तू अढ़ाइये भे। चल जल्दी नलका पे, नहीं तो अभी और मारूंगी। अरे जा तू। चले। अबे, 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 अच्छा भाई। चल जल्दी, जल्दी, नहीं तो और मारूंगी। चल बर्तन मांज। अरे, तो तोहरी के नाई पता हो रहा है ना, बुढ़ापा उढ़ापा मर जाए। अरे, करे तोहरा शर्म नाई आवत बाटे, हम माजी बर्तन तो देखबी खड़ी होई के। कौन सा शर्म? यह सिक्का यहू तो? हाँ, बुड्ढे, चल जल्दी, जल्दी मांज, नहीं तो और मारूं। रुक ही रहो, माजत ही है। माजत ही तो ओका साइक ना नरकम ठेकान न लागे। बुड्ढा, मुझे नींद आ रही है और मेरे पैर भी दुख रहा है। जा रही हूँ, बुड्ढी से पैर दबवाऊंगी। तो हाथ ना नरेटी दबाई दे, सही हो जाबू। ठीक है, मैं जा रही हूँ ना। हाँ, जा। जा भगवान, ऐसन पतोह जेका देही ना, बुढ़ापा उढ़ापा ना, जवन है जिंदगी नाश होइ जाए, बुढ़ाई दाई बासन माजे के पड़त बाटे है। बाबू, के तू माजत है? अरे, तोहरे से रहते हुए हमहिन माजे के पड़त बाटे है। छोटकी आई कहे जा माजा। छोटकी कहेस माजे के, हम ओका कहे माजे के? उ गई हमें खेतम से लिया के कहे चला माजे, नहीं तो मारत तोहका हम। मारत बाटे, हम रहत नाई माजत रहे एको दिन बर्तन, आज माजे ही परत बाटे। अरे तोहरी ने दोस्त नाई बाटे उ, जवन है तू तो एकदम सीधी साधी बाटे, एकदम दोस्त बाटे उ। अच्छा, कहाँ गई उ? वही घर पर ये कहा गोड़ पिरात बाटे, जाते बूढ़ा से गोड़ दबवाउब हम। अच्छा बाबू, रहे दे माजे, हम आवत ही माजत ही, उनका रुका बताई पहले। हाँ, चला ठीक ना माजब, जा। हाँ, जा। ए बुड्ढी, बुड्ढी कहाँ है? बाहर निकल। कहाँ चली गई बुड्ढी? का हुआ है? चश्मा केस बोलावत हूँ? मेरे पैर दबा, चल। अरे का कीने हूँ जौन तोहर गोड़वा पिरे आइले आज? अगर ना मेरे पैर नहीं दबाई ना ते यही डंडे से मारूंगी। अभी बुड्ढे को मार के आई हूँ, चल मेरे पैर दबा। अरे मोरे राम रे, तोहर इतनी हिम्मत, उनका मार के चली आऊ है? नहीं दबाएगी तो अभी और मारूंगी, समझी? चल पैर दबा। आजकल पतोह ना कौनो लाज शरम नाइन, गोड़ मिजवावत हइन सास से। देख लिया, माई बन गई है। पता न का खट के आई हैं, जवन एक हाथ पिरियात बा गोड़। बुड्ढे, तेज तेज दबा, तेरे हाथ में खाना नहीं खाई है क्या? नहीं तो जांगर है। ज्यादा बोलबू ना, गोड़वा धक दबा दे, टूट जाए तोहार। हाँ, तेज तेज दबा। हे, हे, तेज तेज दबा। आई देखत है पतोहिया हमसे गोड़ दबवावत ही है। और तो कभो ना दबाए रहू, एंकर का दबावत? तू भी आ गई, मेरा काम हो गया। अब तू चल, मेरा हाथ मीज, मेरा गोड़ दबाए। का, का, का? हाथ मीज मेरा। गटइया दबाई दे तू, काहे जरिए सोहा होइ जा। अरे ना, फुरे दबावे ले आगू। तू एन त काहे गटइया दबाई दे? और केस तू गोड़ दबावत हो एकर, हमार तो कभो ना दबाए रहो। अरे काऊ बताई बड़की, ई हमार मारे से करिहइये टूट गए बाटे, एक डंडा मारे से। कहा ना, तू मार दे एक डंडा, इनकरो करिहइये टूट जाए, ज्यादा ही बनता है। साड़ी लत्ता ना पहने के पहनी है जींस टॉप। एक दो चम्मच कह दी, मुझे साड़ी में उलझन होती है, तब कि तू जबरदस्ती मुझे बोलने आई है। बेटवा से हम परेशान रहे, सोचत रहे कि शहरी लड़की लेके आओ, ओसे बियाह कइके लेके आए, एकदम से नाक कटाई दी। एक घुम्मा मारूंगी ना। चश्मा उश्मा कुल उठाए के बहाए दे भाई। चश्मा क्यों मेरे फेंकी? इतना कमाने हो जा, दूसर खरीद ला। ए, जिन मारे। मैं चश्मा फेंकेगी? मार रे, मार। चश्मा फेंके। जद मन में तो क्यों मुझे मार रही है रे? चल मेरे गोड़ दबा। ये चलेन जाबो 2 दिन खातिर जाने तो। भाग, भाग इधर से। आई है मुझे मारने, बेवकूफ, बदतमीज। का हो हे? का हुआ है? तू जवन पतोह लाए बाटे, एकदम जिंदगी नरक कई डारे बाटे, हमसे गोड़ मिजवावत बा। तोहसे गोड़ मिजवावत बाटे, हमसे बासन मजवावत रही है। कहा माजे ना है तो मारब डंडा डंडा, मारबो के दू डंडा हम तो एकदम उबियाई के बाटी इनसे। का बताई, हमार जीव उबियाई के बाटे, जाना? हे पतोहिए, हे, तै जा अपन मोबाइल लाओ, उनके भाई लगे फोन लगाओ, आजे बुलाओ, इनका हम जमाना भेजवा देब, हम रखब ना अपने ही है। और बम्बई वाली लड़की हेरा, हेरा जात रहा परदेस से लड़की। अरे तो हमें का पता इतना जौन फैशन से निकल जाए। चला जा लेके आओ, मोबाइल लेके आओ पहले। जा। रसियन, एकदम जीव कचाई गया बाटई हमार, जिंदगी नरक होई गई बाटई। अरे हमें ना पता रहा इतना दोस्त निकल जाए। तोका का पता रहा, सिर्फ लबलबाए के रहा, बस बेटवा के बियाह कर दिया, बस बेकार कर दिया हमार बेटवा। बेटवा का वो ससुर खुदे कूदा रहे हैं बियाह करे। फोन लगाए ही? हाँ, लगाए ही, बोला। हेलो, हाँ भाई, ये जितना जल्दी हो सके ना, तू हमरे हियाँ आई जा। अरे, कौनो बात ना हो यार, आओ, तहार बहिन पगलान बाटिन ही। अरे हाँ भैया, आवा, जल्दी से लिया जा, हमरे बस के बाटिन नहीं, तू ही संभार पाउबा। सबके नाक कटाई दे हैं इनको डानियो। ठीक बा, आवा जल्दी यार, रखा, चला। चला आवत है ना, बैंक हम ना भेजवाए देई। हाँ। जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। ए बहनी। क्या है? क्या है? हाँ। जैसे चिंता ही ना हुआ मैं। अच्छा, तुम मेरे भाई हो ना? हाँ, हाँ, कहा तो तोरे बूढ़ा फोन करत हमरे लगे बुलायन तो हम मैं। मैं तो सुनी भी नहीं हो बुढ़ा कब तुमको बुला लिया। अरे फोन कर रहे हैं बहुत, कहीं जल्दी जल्दी चला आवा तू। उन लोग ना मुझसे बहुत काम करवाते हैं और मुझसे ना गोबर खिलवाते हैं, गोबर। गोबर खिलवाते हैं? और का? गोबर उठावे कहत होई? नहीं, खिलाने को कहते हैं। अच्छा, कहाँ गए तोर बुढ़ऊ? मुझे नहीं पता, उधर ही कहीं होंगे खेत में। बुलाओ तो बुलाओ। ए बुढ़ा, बाहर निकल। बुड्ढे! कहाँ गए बुड्ढे? का हुआ रे, कैसे चिल्लात ही है? तुम इसको बुलाए थे? हाँ, बुलाए तो कल आई जाई है, यहाँ नहीं रहा तो का। बुड्ढे, तुम मुझसे काम करवाते हो, मैं सब इनको बता दी हूँ। काम करावत हो, तू करावत हो हमसे, सबे से बासन मजवावत हो। भाई, ये एकदम दुष्ट होइ गए, जानता। हमें कहते हैं बासन माजा, बूढ़ा जवन है गोड़ दबावत बाटे, नहीं साहू सिखाए इनका। अरे बाबा यार, काहे से बोल, कहाँ थे हमसे गोबर ओबर में खियावत हैं, पथवावत हैं, नहीं कुल का बतावत है नहीं तो। अरे कुल झूठ बोलत है, नहीं जानबा ना इनका। खाना वाना देबे नहीं करता हमरे बहनी के। नहीं ना, ये फूल सूंघत है इनकी। ए बुड्ढे, किस लिए बुलाया है पहले ये बता। तू जा इनके साथे घरे, यहाँ रहे जरूरत नहीं बाटे तो है। हाँ सही, परमिशन दे दिया, अब तो मैं जाऊंगी। हाँ जाऊ है, चाहत हूँ है, सुख चाहे हूँ हमेशा। बहनी तू ही रहा, कहाँ जाता हूँ? तो मैं तुम्हारे पास थी, कभी काम नहीं करती थी, इसके बुड्ढे के पास आ गई, अब काम करती हूँ। हमार बड़की पतोह काम करत, तू नहीं करत हूँ है। ए, ये कौन है? गवार है गाँव की। तू तो बड़ी पढ़ी लिखी यहू है। का आवत कुछ नहीं, बच्चा चा बोले ही आवत है। अच्छा, वो जो चिबिल्ली एक थी, वो कहाँ गई? वहीं कतौ होए। बाबा यार, तू कहाँ मेरे बहनी सताए यहाँ खूबे, तुम जानता ही। अरे, उल्टा जिन बोला कहत ही है, बहनी को जिन बोला तरफदारी। सहूर नाहीं सिखाओ, सताए ही है बहनी। अरे राजू, तोहार पतोह यार, तो खुद समझे के चाही। और देखता है, तोहारे नाव पतोह है न, कैसे बोलत हईन। ई खटात है, काम करत बाटे। काम करता, इज्जत है, अब खेते में एको काम नाहीं करती। अरे बस सिखावत हो तो इसी से काम करे। ए बुढ़ी, तू चुप रह। हम बुढ़ी है रे? और क्या, बुढ़ी तो दिख रही है। ये देखा, भलमानसी यहीं बाटे है, इनका यहाँ से लिया चला जा। हमरा यहाँ जब ये सहूर सिखाए दी है, तब आई हैं। चला ठीक है। बस यही तो मेरा इंतजार था, मैं जाती हूँ। हाँ, जा। बहनी, चला। सहूर सीख लियो तब आऊ, ठीक बा? अनहरी, चली जा। ए, मैं आन्हर नहीं हूँ, समझी? What you mean? मैं जा रही हूँ। जा। हाँ।